भैया, सावन के शुभ अवसर पर खुला ऑफर। हाँ, अंधों के लिए नाश्ता भर पेट फ्री। आइए, आइए। लेव खटकिरवा मूसे के दवाई, लेव चिलरे खटकिरवा मूसे चिलगोजर के दवाई। आइए, आइए, अंधों के लिए भरपेट नाश्ता फ्री। आइए, आइए। आवा भैया हरा, आवा, नेत्रहीन व्यक्तियों के लिए नाश्ता फ्री। आइए, आइए और खाइए और जाइए। आइए, आइए। सावन के शुभ अवसर पर कार्यक्रम मुफ्त में चल रहा है। आइए, आइए, मुफ्त, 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 फ्री, फ्री, फ्री सेवा। आइए। हैं? अन्हरेन के लिए नाश्ता फ्री? अरे वाह, ई तो बढ़िया जुगाड़ बाटे। का हो बनवारी, मिल गया। हाँ, चलो पेट भर के खाई लो, वैसे धंधा पानी होत नाही बा। हाँ, दूसरे गाँव में आई है मूसे के दवाई, हाँ, खटकिरवा के दवाई बेचे, और केहू लेते नहीं बाटे, भिखारी समझ के भगाई देता है। चली भैया, होई सका तो पेट भर के नाश्ता के लिए। हाँ, जेबा में चश्मा तो बा। हाँ, बस काम बन गया। अब चली एक ठो गोदी उठाई ले, और टोवत टोवत निकल ले। हाँ, बस पेट भर के खाए लो। का इनके पास मशीन बा का चेक करे के कि आन्हर है कि नहीं आन्हर है? एक्टिंग करे के बा बस, और का। पेट भरो और निकलो, और का। पूछ ले भाई कि भैया बान्हू के देता है का? घरवो मनई एक दो मनई आन्हर बाटे। बस काम होई जाई। ले चलब झिनकुओ खिया दे, झिनकुओ के माई मोटकी खिया दे, एकदम पेट भर के, और का। काल फिर आउबे, अगर काल होत होई तो पूछ लेब कि भैया रोजे लगावत का? वैसे अब सावन ढेर दिन बा, रक्षाबंधन के पूर्णमासी होत है, अब पूर्णमासी तक सावन चलत है जोरदार। हाँ, उनसे कह दे भैया एक दो दिन का पुण्य कमाता है, सावन भर पुण्य कमाओ, मजा आवे। आइए, आइए, सावन का खुला ऑफर। हाँ, आइए, आइए। अंधों के लिए नाश्ता भरपेट फ्री। आइए, आइए। अरे भैया, आवत ही, आवत ही। किधर रहा भैया? देखात त बा नहीं, टोवत ही, कहूँ गिर ना जाए नाली साली में। अये, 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 का रहन भैया, शीशा उसा रहन का गड़ गवा, बोतल का रस्तवा में फेंके हैं भैया, आन्हर मनई के। अरे भैया, नाश्तवा केहर मिलत बा हो? अरे भैया, तू आन्हर रहा का? नाही भैया, हमरे शौक लगा बा चश्मा लगाए के, हाँ। केहर है बतावा? लगत बा भैया सही में आन्हर रहा का, इनका लिया आए पड़ी। अरे भैया, सोझे आवा। अरे भैया, अगर हमका सोझे देखात हो तो हम का करे, हम ई सब करे, हाँ? हमार मजाक उड़ावत हा? नाही भैया, जेकरे देखात नाही, वो मन से देखत है। हाँ, आवाज के गति से आवा, आवाज के गति से। लागत भी कुर्सी है का? हाँ, हाँ, आगे आवे। सच में आन्हर हा भैया। तोका का लागत बा? ये कुर्सी है लाल कलर के, हाँ? हाँ भैया, हाँ। हमका नाही देखात बा। हैं? का भैया, तोका जब देखात नाही तो कैसे पता कि लाल कलर के कुर्सी रखी बा? अरे बाप रे बाप, फंस जावे का यार? अरे सा भैया, हमरे घरे सब लइका लोगन बताए हैं, जौन कुर्सी आवत बैठे के, उ लाले कलर होत है। हाँ। हाँ, ई बात सही कहा भैया, कुर्सी लाले कलर ज्यादा आवत है। बैठा भैया, बैठा। कहाँ बैठी? अरे आगे, आगे आवे भैया, कुर्सी पर कुर्सी बैठे। हाँ भैया, बतावे का देई? अरे भैया, होटल में आई है का, जौन हम ऑर्डर देई तवन लई आउबे? अब आपस से चिल्लात हन कि आन्हरन के लिए नाश्ता भर पेट फ्री है, तो जवन आपके लगे होई, जवन रूखा सूखा, वो हमका दे, और का। अब हमका थोड़ी देखात है कि रखा बा पकौड़ी या समोसा, हाँ? हैं? यार, ये आन्हर बा कि बना हुआ बा? एका कैसे पता के? का भैया, तोहका कैसे पता चला कि पकौड़ी या समोसा ही खाली रखा बा? ए भैया, आन्हर ही, बहिर नाई, खाली अँखिए खराब बा, निकुरवा नाई। सूंघ के भैया, खुशबू से पता चल जात का का बा भैया हो। हाँ। सही कहा भैया। अरे भैया, हमरे पिछवा अगवा का चक्कर लगावत हा? तोहका कैसे पता? भैया, 20 बार कह दिए, खाली अँखिए खराब बा, बाकी सब पुर्जवा काम करत बा। ले भैया, एक प्लेट समोसा। अरे भैया, हाथे में पकड़ावा, हमका देखात थोड़ी बा कि किधर रखे हा, हाँ? अरे वाह, समोसा तो बढ़िया बा, हाँ, खुशबू बढ़िया आवत बा। आम नामू, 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 नामू। अरे भैया, समोसा तो बहुत बढ़िया रहन, हाँ, स्वादिष्ट बा। बतावा ले, तोहरे जैसा धर्मात्मा धरती पे और होतेन, तो कहत ही धरती के कल्याण होइ जाते। भगवान करे तोहार बड़ा करे। आओ। भैया, धंधा पानी और का बड़ा करें, जवन सोचा है वह बड़ा कर दें, और का दिक्कत का है? अरे भैया, खाली समोसवा ही बा कि कुछ और बा? अरे भैया, बा, बा ना, पकौड़िया बा, ले आवत है। भैया, प्लेटवा? रख देत ही भैया, अब तू कहाँ उठबे, अब देखात बा नहीं, लड़ भिड़ जाबे, लग जाए और का। ठीक है भैया, आवत रहे वहाँ वहीं कोलियवा में आए, रस्तवा में, पता नहीं कांच का बोतल कौन फेंके रहन भैया, गड़ गवा। अरे कांच के बोतल कैसे भैया? भैया, प्लास्टिक के थोड़ी गड़त है, कांचे वाला गड़त है। हाँ, हाँ भैया, बा, वो झिंगुरे के मेहरारू बा, बड़ी आई बही बा। हाँ, परसन तापी बा। उ कहत हैं कि केहू आवे जाए ना, फेंक देत है, बतावा, गड़ गवा। ले भैया, ले। अरे वाह भैया, पकौड़ी तो एक नंबर के बा। वाह, का बा, नामू, नामू, नामू। अरे भैया, प्लेटवा लइ जा, कुछ और होए तो लइ आवा। अरे बाप रे बाप, एकदम हन्नाहे बा का यार ये अनहरा। हाँ, बतावा, सेवा के नाम पे पेट भरे कहत है ते पूरा, हाँ, मड़ार भरत बाटे, देते ही माना ऐसे उछिन्न हो जा सारा नाश्ता ही, अब तो खतम होइ गया, अब का करी? अरे भैया, हम कहा कुछ और बा? अरे नाही भैया, सब कुछ खतम होइ गया। अरे भैया, का बात करता है? हाँ, वह समोसा रखा बा, हाँ, और पकौड़ी रखा बा, हाँ, ऊपर कुरकुरे टंगा बा, लइ आवा दे। अरे भैया, समोसा कच्चा है, हाँ, और गैस खतम होइ गया बा, बाद में तलब। अरे का भैया, तू तो अंधा है, तोहका कैसे पता चला, हाँ, कि भगोला के ऊपर रखा बा ई सब आइटम, हाँ? और तोहका कैसे पता कि कुरकुरे टंगा बा, हाँ? तू तो आन्हर है, हाँ भैया, चूतिया बनावत है, हाँ? अरे भैया, सुन के और सूंघ के बतावत है, और का? हाँ, अरे भगवान जेका एक चीज कम देत हिन ना, ओका एक चीज ज्यादा देत हिन, समझा? अब तू मान ला के आवत रहा बार बार, हाँ, और जौन पैकेट टंगा बा खरखरात रहन, अब मान लो कुरकुरे न होई टांगे यहाँ, ओकर कुरकुरे। अरे भैया, इतना हमहू जानी त अनहरे यही बस, बाकी सब पता बा। हाँ, बार बार हुई ओथा पर से उठावत आ, खट्ट खट्ट लागत बा, एल्युमिनियम के है उज्जर उज्जर। हाँ, बगली लाल कलर के गैस का बाटलो बाटे, ओकरे ऊपर पतीला रखे है चाह बनावे वाला, चाह में कुछ होबो न करी। हाँ भैया, हाँ। तब? लेकिन इतना सब कलर बर्तर कैसे बताई दिया? भैया, सूंघ के, सूंघे के शक्ति ज्यादा बा हमरे अंदर। यो बताई सकी थी, एक ठे छोट के तख्ता बा लकड़ी के। हाँ। अरे यार, तू सब बताई देता है। क्या खुशबू, लकड़ी के खुशबू बढ़िया आवत बा। हाँ, जैसे उ कौनो शीशम ऊशम के लकड़ी के तख्ता होई। हाँ। अरे भैया, हम पूछत रहे कि पार्सल वार्सल करत है का बांध के? रुका, रुका, बहन जुगाड़ करे थे। अरे भैया, होइ गया तो चली अब हम। अरे नहीं, नहीं, अबे एक आइटम बाकी बा। कौन आइटम भैया? यही गिलासे में दूध है। अच्छा, अच्छा भैया, दूध बा, ले आओ भैया, पी ले। बड़ा धर्मात्मा मनइया भैया। हाँ, भगवान तोहका सुखी रखे, राज करो राज। ले आओ भैया, दे पी ले चली। अरे पिए वाला दूध नहीं है। अरे पिए के नहीं तब का भैया? यही मदारे के दूध है। हाँ, एका आँखी में डाल ले। अरे का कहत हा भैया, मदारे के दूध आँखी में डालब तो आँखी ना खराब होइ जाई? यह हमरे हियाँ के स्कीम है। हाँ, एका डावा, अगर शर्त है कि जे आँखी के आन्हर होई, ओकर आँखी आई जाई, आ जे भेष बनाए के, चूतिया बनाए के हियाँ अगर फ्री में नाश्ता करत होए, तो ओकर आँखी चली जाई। ला, डावा, डावा, डावा भैया, डावा। ए भैया, ए, ए, हम आन्हर ओन्हर नहीं, हमका साफ साफ देखात बा। तू गले में गमछा डाया है, हाँ, तोहरे मोछा बा, बार बा बढ़िया, नीचे नीली कलर का लुंगी है, बनियानी तनी छेद बा। हाँ भैया, यह कहती वह टाटी बा, गोमती रखी बा लकड़ी के, वहाँ एक ठो दादा सोवा है, टकला है, हमका सब देखात भैया। हाँ, हमका डावा हुआ ना भैया, हाँ, हमका देखात बा, चलत ही, चलत ही। अरे रुका, रुका, कहाँ जाता भैया? पैसा देव, पैसा। पैसा? केस पैसा? ये बोर्डे में देखा का लिखा है? भैया लिखा त बा, अंधों के लिए भरपेट नाश्ता फ्री। और नीचे? हाँ, नीचे लिखा बा दंड 1000। ये गलत है भैया। ऐसा है, गलत सही फैसला हम करब। फटाफट 1500 रुपया निकालो। कैसे भैया? 500 नाश्ता के, 1000 दंड, फटाफट निकालो। हाँ। ऐसा है भैया, ये सब कह के ना तू लूटत हा, हाँ, आम जनता के, तोहार होटल वोटल चलत नाहीं। हाँ, गाँव में ऐसा तख्ता रख के दुकान लगाए के मनई के ऐसे बहाना बनाए के चूतिया बनावत हा। अब वहीं हम 112 बुलाउब, तोहका हम सड़ाई देब जेल में। ऐसा है, तू का सड़उबे? सड़ाई दे देब हम। हियाँ हम सेवा करे बैठा है, तोहरे जैसा मेवा वालन के नाहीं, समझे के नाहीं? अब कल ही एक जने के और जेल भेजवावा, साहब से हमार पुरानी पहचान बा। साहब लोग ओकर सहायता करत हैं, जे ऐसा सेवा करत है, समझे के नाहीं? तू भेष बनाए के, चूतिया बनाए के हमका लोग के उल्लू बनावे बैठा है, हाँ? या तो मदारे के दूध डलवावा, या तो जेल जा, या तो 1500 रुपया दे। चला, चला। अरे बाप रे बाप, बाज गए यार। कहाँ चला रहे खटकिरवा के दवाई ववाई बेचे, तो 1500 रुपया घुस गया। अरे बाप रे, हम तो जनते नहीं रहे। अरे भैया, तू गलत करे हो। का गलत करे? ये पहले बताई देख रहन कि मदारे के दूध डाल के चेक करे के बा, हाँ? तो जे ऐसे आवत हम, अरे भैया, मान ले भर न मनई के भूख लगा रहन, भेष बना के ऐसे खाए ले तो का भवा? अरे ले ले जौन हो या 10-20 रुपया। भैया, हम तब तेज तेज नटई फाड़ के चिल्लात रहे कि अंधों के लिए भरपेट नाश्ता फ्री, अंधों के लिए रहन, तोहरे लोग के जैसन नाहीं, तोहरे लोग के लिए ना ऐसन दंड होए ताकि दोबारा कहूँ जा ना चूतिया बनत रहे। पैसा लियाओ पहले, पैसा लियाओ। देखा भैया, चूतिया बनाता, पैसा वैसा बा नहीं। हाँ, अरे भैया, पैसा कौड़ी तो नहीं बाटे। हाँ, कहा तो कोनो काम धाम कर ले। ऐसा है फिर एक महीना हमारे यहाँ, हाँ, बर्तन वर्तन धोवे पड़ी। हाँ। का यार, इतने पैसा दे, इतना भरपेट नाश्ता करे है, हाँ? 2 घंटा काम कर दे तो पटित होइ जाई, हाँ? इतना के करवावत है? एवा देखा के तोहका बुलावत बा। कहाँ, कहाँ, के है भैया? भैया, केउ तो नाहीं। अरे, ले, भाग गएन, भाग गएन, भाग गएन। हाँ, एक ठो गोदी छोड़ के गएन, ई फटाहा झोला। जा, आज के बाद याद रखबा, कहूँ ऐसे जाबा ना फ्री फंड खाए में। हाँ, आइए, आइए भैया, आइए, सावन मास के शुभ अवसर पे खुला ऑफर, अंधों के लिए भरपेट नाश्ता फ्री। आइए, आइए, आइए।